हाँ भइया, हमरे ब्लॉग वीडियो में तोहरे सबका स्वागत है। सरसों के खेते में देख लियो भइया, आज घाम खुला रहा और कोहरा नहीं पड़ा रहा, तो यही कारण सरसों खेते के सिंचाई होती है। देख लें भइया, पानी गमगमाए के आवत बा। और देखा, एक भइया हमरे जुटा हैं। भइया, ये हियाँ आओ, देखो, एक भइया वा जुटा हैं खेते में। हेलो दोस्तों। आओ भइया, कुछ कहानी बताओ भइया, खेते सींचे में कैसे लागत बा? अच्छा लगेगा, जब फसल तैयार होगी तभी तो अच्छा लगेगा, तभी तो खाने को मिलेगा। देख लियो भइया, सीन कैसा है, कमेंट करिहें। अरे भाई, कुछ कमेंट जरूर कर दिया करो भइया, किसान हो तो। मेहनत भइया बहुत करे के पड़त है खेते में, लेकिन भाई गोरू आ जाथिन तो पूरा खराबे कर देथिन। तो चलो ठीक है भइया, धन्यवाद वीडियो देखे के ताईं।